बरसे सवनवा ना। बिन सजनी झूला झूली, हम वादा कैसे भूली। जी ये मेरा कहता है कि हम उड़ के गगन का छुई ली। बिन सजनी झूला झूली, हम वादा कैसे भूली। जिया मेरा कहता है कि हम उड़ के गगन का छुई ली। अरे कलुआ, अबे तो पेहटा भर के नहीं ना, कहाँ का सजनी तू सजना ढूंढे लागी? जब लगावेलू तू लिपस्टिक, हीरेलू यारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, आहा, जिला टॉप लागेलू, कमरिया, आहा, कमरिया करेला पाला, लॉलीपॉप लागेलू। ए रे कलुआ, लपा लप लागे के चक्कर में कहूँ पनिया में डुब्बा से न चले जा। हे रे नकहिया, ये पनिया में कूद के नहा ले, काहे से कि तोहका एक महीना होइ गई नहीं नहाए। तोरे लिए अच्छा अवसर है, यही नहरिया में कूद के नहा ले। हे कलुआ, तही ना नहाए ले, तोहका तो नहाए 6 महीना होइ गई, नहा ले डुब्बा से। जब हम बिना नहाए सबका अच्छा लागित है, तो हमका नहाए के कौन जरूरत है? तुमहीं नहाए लियो। अरे कलुआ, तेका भगवती माई लई जाए, तेका हम कहा कि घरे में खाना बैठ के खावा कर, केमारा खोल के चले आए, सब खाना कुकुरिया खाए डाइन। अरे तुमका कलगड़ा, कलुआ, तेका हम जौन मराई मार भी कलगड़ू तुमसे बतावत ना बनी। का रे फुलरिया, तो हमें घर से पूरा खाना खा के चली आइस है? तै कुकुर रे कलुआ, तै कुकुर, हम्मे काहे कहा थे? हम नहीं कहन, मम्मी कहती हैं, जानियो। तो करियठा, कलुआ, तू ज्यादा बलबलान है, खाए के तोरे ज्यादा चर्बी चढ़ी। आए, आए, आज 15 रोटी तेका ठुसऊ बैठाए के। आए तुमका 15 रोटी ठुसउबे बैठाए के, भगवती माई एहका लई जाए। आए तुमका बिरवा में उल्टा लटकाए के बांध देबे और तुमका इतना मराई मारब ना, इतना मराई मारब, काव बताई अब तुमका हम। अच्छा रुका रहा, आइत है, आइत है, तुमका उठाए के पटकब, मर गई हो इधर पर, तुमका भगवती माई लई जाए। अम्मी इधर काई परी है, अगर इधर रही हो तो बिछुला के गिर परी हो तो हम नहीं जाने। अच्छा, वैसे निधरा खोई के बैठे है। आयो संझा का आयो, 15 रोटी तुमका ठुसउबे, तुमका बिरवा में उल्टा लटकाए के बांध के मार मार के डंडा सुधारी दियाबे। ए मम्मी, मारो ना तो तुम्हें बड़ी एक फायदा के बात बताई। हमरे फायदा कौन बात बताइयो, बताओ, बताओ कौन फायदा के हमरे बात बताइयो। मम्मी, आज जौन है बड़की अम्मा और ललकी अम्मा दोनों जने प्लान बनाए झुलुआ झूले का, और जौन है सावन में कजरी गीत गई है सब जने। हमका तो लागा है तुमका बताए न होई कि बताए हैं। हमका तो कौन नहीं बताई, और ना हम जानी। हमसे तो तुम कच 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 लड़ती हो, और हमसे जो कहू लड़ी ना, वैसे बड़की अम्मा जौन है गुस्सान रहा थी, वही का कुछ नहीं बतावती बड़की अम्मा। नाही रे कलुआ, नाही रे, हम गुस्साए नहीं ना, हमारे लड़का आज भूंजा भाटा, आज लड़का कहू के गाँव भरे में लड़का नहीं ना। मम्मी हमार तारीफ करत हो कि बुराई करत हो? नाही, हम बुराई काहे करी तुम्हार, हम तो तुम्हार तारीफ करी थे। भूंजा भाटा हस, एकदम डामर हस, करिया करिया हमारी लड़का। भला ए तरह के लड़का और कहू के होए? कहू के नहीं ने तरह के लड़का जैसे हमारे कल्लू हैं। ओहो अम्मी, करिया होए के एक फायदा और होए। अब अंधेरे में घूमा करी सार, मच्छरवे ढूंढी नहीं पाउते, जानी नहीं पाउते सारन। हे देख नहीं काकी, अंधेरे में जेकर कुकुरिया का रोटी दिया तो कलुआ कलुआ ना, यही कलुआ के दे दिया तो। अरे हे झटहा, अबहिन यही पनिया में पकड़ के बोरी दिया तुम्हें। काहे बोर दे हो, काहे बोर दे हो? हमें कह दीन तो कुछ नहीं, अब इनका कह दीन तो बहुत इनके बेकार लाग गा। ओहो, तुम दुइनो हरदम लड़ा करत हो। अरे वो दखिनहा, तुम हियाँ आए गए, तुम्हारे घरे जाते रहीन है। बस करो जिज्जी, बस करो, हमें कुल्ले पता है। जा भला भई तुम्हारा, झुलुआ झूले के बरे बगिया में। कौनो बाजारी नहीं चली गइन कि हाट बाजारी चली गइन हो, तुमका नहीं बुलावा। उहे ललका खिया गई रही न, तो कहा तुम्हारे हियाँ चली जाई। तो हम कहेन कि लाओ दुई कबर खाई ले तो जाई तुम्हारे खिया कहा। आओ चली झुलुआ झूला जाए, हुमा कैड़ा परा है। ठीक है जिज्जी, भला कहा बुला लियो, बढ़िया करो। अगर अपने मन से हम आए तो बहुते झगड़ा करीत। अये बड़की जिज्जी, पंगिया को मारी? तुहार बड़े जने और सुखे और को मारी, और बाकी सब जने बैठ के झुलुआ झूला जाई। हे बड़के जिज्जी, बड़े जने पोंग मारी है तो बैठा कैसे जाई? हाय जाओ भली भई नहीं के, सावन ही चलत है, जेठ नहीं लागबा। हे नहीं ताऊ तुहू दुनियन के ढकोआ सला। चलो ठीक है जिज्जी, तब तक का भूंजा चबैना चबाए आई थे। कलुआ दहिजरा के पूत खोली आवा दरवाजा, कुकुरिया सारा खनौने खाई डाइस। चलो ठीक है, ठीक है, जाओ। ललिका जहे जौन होए भाई, सावन के महीना में झुलवा झूले में बड़ा नीक लागत हवे। बगिया में वह झुलुआ परा है भाई, वह झुलुआ परा है। सब कजरी गाय गाय के झुलुआ झूलत ही और कजरी गाय गाय के धान बैठावत ही। वह नियमन लागत है बहिनी, का बताई तुमसे। हाँ बड़की जिज्जी, हमहू के बहुत मजा आवत भाई, बहुत मजा आवत है। सुखे काका, और तेजी मारो पोंग, और तेजी मारो, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है, बहुत मजा आवत है। सरऊ नहीं के बहुत मजा आवत है, गिरियो पे हटा तो समझ में आ जाई। हाँ बड़का बप्पा, पोंग मारे रहो, एकदम पाती में छुई जाए, पाती में छुई जाए तब जानो मान जाई हम। हाँ बनवारी भैया, आज होई जाए पत्ती का पत्ता। हाँ सुख के भैया, आराम से, बहुत डर लागत है रे दादा। जियरा एकदम से उड़ जात है रे मोरी मैया। अरे बड़कई भौजी, कुछ गाना गीत होई कि बस खाली झुलुआ झूलत बैठी हौ? अरे दादा, मुड़वा एकदम चकरियात है, अपना का संभारी के गौनई गाई। तुम्हरे सबके हियाँ पत्ती के पत्ता लाग, हमरे हियाँ बहुत डर लागत है। नाहीं तो तुम हमका सबका उतार दियो झुलुआ झुलाए के, ओके बाद तुम सब पत्ती के पत्ता खियालौ। झुलुआ बंद करौ बनवारी, हम घरे मारी जइबै ना। अरे बड़की जिज्जी, झिनकुआ के बप्पा के नाम लिया था। ओहो, फिहे हो कहि के गाई। अब जौन गाना मा नाम है, ओका तो लिए के परबे करी, का करी अब? अरे बड़की जिज्जी, फिर हम सबे गाई गाना कि बड़े जना बंद करो झुलुआ, नहीं हम घर मारी जाबे ना। अरे बड़की जिज्जी, कौनो दूसर गाना गाओ, नाम लिए मा नहीं ठिकात, जब कबो नाम न लियो तो ठिकात नहीं है जिज्जी। पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसे सावनवा नाय। पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसे सावनवा नाय। जब जब बरसे सावनवा नाय। पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसे सावनवा नाय। अरे झिनकुआ के अम्मा, तोय तो हमें लगे हस, हमका नहीं पता रहा कि तोय हमका इतना मुहात ही। अरे ई गाना होए, ज्यादा खुश होए के जरूरत नहीं है। अरे बड़की जिज्जी, तुम तो बड़े जन के मन के पनिये फेर दियो। अरे नाही बनवारी भैया, एकदम खुश रहत ही, एकदम मस्त रहत ही, इनके चारी तरफ हरियाली छाई रहत है। बिन सजनी झूला झूली, हम वादा कैसे भूली, जिया मेरा कहता है कि हम उड़ के गगन का छुई ली। बिन सजनी झूला झूली, हम वादा कैसे भूली, जिया मेरा कहता है कि हम उड़ के गगन का छुई ली। अरे कलुआ, अबे तो पेहटा भर के नहीं ना, कहाँ गया सजनी तू सजना ढूंढे लागी? अरे बड़काए बप्पा, आजकल इंटरनेट का जमाना है, सब ऑनलाइन लड़की लड़का सब आपस में सेट होई जात ही, और फेसबुक पर हिट होई जात ही, और यूट्यूब पर वायरल होई जात ही, और इंस्टाग्राम पर इलू इलू करे लागत ही। का रे सारे पेहटा, या इलू इलू का होत है बे? का यार सुखे, सब जने हमारे ऊपर हँसी डायो, एकदम हमारा मजाक उड़ाई दिहे। हम नहीं जानत रहेन तो पूछ लीना, का बेजा कीना यार? अरे बनवारी भैया, तुम्हारे ऊपर जौन है नहीं हँसा गवा, ई जौन है तुम कहो कि या इलू इलू का होत है, तो वही पर आए अपन सब जने हँसी डाइन। इलू इलू, इलू इलू, इलू का मतलब I L U, I love you। इलू इलू, इलू इलू। सारिया पेहटा, हमका लागत है लव के मामले में सारिया तो पीएचडी करे हस। तब देखे भैया बाबू लोग, अगिला लड़िका सार जो मोबाइल चलाइस तो समझो कि वह बर्बाद है, बर्बाद है। वह फिर जान लियो कि वह पढ़ाई लिखाई नहीं कर सकता है। अब आजकल तो भैया ऑनलाइन पढ़ाई होत है, पता नहीं कौन पढ़ाई आय, ऑनलाइन पढ़ाई होत है। और सार हमारे जमाने में तो हम कही तो हमका मोबाइल ही नहीं देखे के मिला कि मोबाइल होत कौन ताक है।